कहवा गई लड़िकइया हो, तनी हमका बता द। कहवा गई लड़िकइया हो, तनी हमका बता द। हम तउ परी तोहरे पइया हो, तनी हमका बता द। कहवा गई लड़िकइया हो, तनी हमका बता द। हे बड़की अम्मा, हमरी नाई जब तू छोट भरे के रही तो 10-10 रुपया मांगत रही हो? नाही, हम 100-100 रुपया मांगत रहन, 10-10 नाही मांगत रहन। हाँ बड़की अम्मा, सही कहत हू, तो साइज के हिसाब से मांगत रही होबो। हम तो, हमार साइज तो ये है, तो हम 10 रुपया मांगित है। दहिजरू पुतऊ नहीं कहे, मने शुरू से हम एतनी मोट के रहेन। दादा रे दादा, बाप रे बाप, हम एतनी पातर दूबर गोल मटोल सुन्नर गोरहर उज्जर उज्जर रहेनी कि काव कहे, तनिको बौखा चले तो हमार माई कहे, "बच्चा तू घर में हो जा, नहीं कहीं उड़ी जाबो।" आया नहीं देखो, तोहरी नाईं हम नहीं रहन दादा, तुमसे जवन सुन्नर मुन्नर रहन। हे बड़की अम्मा, ई झूठवा बोले के दिव्या दीप सोनी से तो नहीं सीखियो है, वनहु बहुत झूठ बोलत ही। तुम हैजा धरे, तुम्हें रीनी घुरकवा माई पकड़ लिहे, नहीं भाग के गए हो यहाँ से। अब जरते चैलवा से मारत तुम्हें दुई चैला वही लागे, वरना बहिनी जी का का बताओ। का झूठ बोली है तोसे रे, का झूठ बोली है? नाई बड़की अम्मा, तोहरहू ले दुई गुना हई, और इतना लम्बा लम्बा फेंकत ही कि हम बटोरी नहीं पाइत है। अच्छा भाग यहाँ से, भाग, भाग जा वहीं बहरे बटोर जा। नाही बड़की अम्मा, हम खाई लिया तब जाब ओई लागे। तू फुलौरी और कढ़ी बनावत हो। अबहीं इहे कढ़ी बनाइत बाटे, अबहीं चाउर बनाई, रोटी बनाई, तब वही लागे तैयार होई कहूँ। अरे हो लियो मोरी माई, कही ना झिनकू बप्पा खेते वहिया चाय और भूजा पहुँचाई दिहो, और हमार देखो, हम यहीं बाझ रही हैं रे दादा। बड़की अम्मा, तब लाओ हम चाहवा ले जाई, बड़के बप्पा के दे आई और भुजाओ दे आई। नाही दादा, अब हम लइके जाब दे आइब। तुहें एक दाईं दिहे रहन कि लइ जाओ दे आओ, तो हम तो सारा पकौड़ी और चाय और भूजा उजा कुल रही हम खाई लिहो रहा। तब बड़की अम्मा, हमार कवन गलती? लइ जात लइ जात हमरे भूख लाग गए, बस हम उतार के खाई लिहन। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, आइ गई, आइ गई। जैसे कुछो छुनन मुनन करौ, तैसे केउ न केउ टपक परिहैं। अब हमें कहिहैं कि हे बड़की जिज्जी, तनी चार ठे फुलौरी थोड़े कढ़ी दइ देतिउ, आ दुइ ठे रोटिया दइ देतिउ, यहीं धमक ले आई। हैं, नहीं कैसे वही दिन सोहिना बनायन, तब दखिनहौ फाट परी, ललकौ फाट परी। जैसे कुछ बनाओ, तैसे केउ न केउ टपक जइहैं। हैं, नहीं कहे। बड़की अम्मा, चिंता ना करो, आज केउ ना खइहैं। अब देखो हम का करी थे। लेकिन एक बात जान लियो, वनहू का संती फुलौरी कढ़ी और भात हमें दिए खाए। हाँ, हाँ, कल्लू, हाँ, हाँ, कल्लू, बिल्कुल, बिल्कुल हम तुम्हें दियब। चार फुलौरी फदिलई दियब और 10 ठो रुपयो दियब। बड़की जिज्जी, कहाँ है वो जिज्जी? नाई कहूँ देखाती हूँ। हाँ, दखिनहा बहिनी, आज गैसवा खतम होइ गए, तो यह डेउढ़िया में जलाए ही चूल्ही। अरे हमार जिज्जी, इ त गम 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 महकै जवन मेर के कि हम काव कही। त हमें कही काव के छुनन मुनन किहा, काव छौंके हम महकत है एतना करियर। जिज्जी पुरवाई चलत है, तोहरा लंगिया एतना महकत है कि अब काव कही। बैठो दखिनहा बहिनी, बैठो। का करी, आज बड़ा देर होइ गए, चाहवा बनायन, अब ओकरे बाद जैसे चौरा धरेन तैसे भुक्क से ती गैस होई खतम। अब का करी हमार बहिनी, तब लइके आयन, चाउर बनायन यहाँ, अब यह कढ़ी छौंके है। अरे बड़की जिज्जी, हमहू खाब कढ़ी और भात। आओ ललका बहिनी आओ, काहे ना खवाइब दादा। हो दखिनहा बहिनी तो पहिलवै से हई। लियो बड़की अम्मा, दखिनहा का ललका के कहत रहो जाओ बुलाए लाओ, आई गई, अब हमें बोलहु नहीं जाए परी। काहे रे कलुआ, काहे बोलावे जाए पर? ललका काकी ऐसन रहा ना कि बड़की अम्मा हमसे कहीं देखा कि हो, हम गाँव में बाज गए ना, आवा कुकुरा पिसने जुठारी के चला गए, तो कहीं बड़की अम्मा के फेंक दिए, तो हम कहे नाई बड़की अम्मा फेंको ना, अब ललका काकी का दखिनहा अम्मा बोलाए लाई थे, अपन सिर जूठी का करे बहावे जाबो। हाय रे मोरी मैया, कहा बड़की जिज्जी, अब ये कुकुरे बिलारी के जूठ खवैबो हमरे पाँव का? हाय रे मोरी मैया, हम नाई जानित बहिनी, अब यह कहा था कलुआ कि कुकुरा जुठार दिस, कुकुरा जुठार दिस। अब हमें एकरे बाती के भरोसा नाई है बहिनी, तनिक भर। हाँ। आई बड़की जिज्जी कहत है कुकुर जुठारे, कुकुर जुठारे, तनी कल्लू खवावो, हमरे सब तो ना खावे जिज्जी हो। अरे ललका काकी, यहाँ है तो खाई लियो, थोड़ा थोड़ा खाई लियो, हम कितना खाई लियो बे। कहा कि नाई चाही, बहुत नीक नीक रोटी ताजी ताजी गरम गरम बनाई है बड़की अम्मा। अब जवन बढ़िया मसाला डाल के फुलौरी के सब्जी बनाई है और भात बनाई है अरवा चौरे के कि महर महर महकत है। खाई लो बड़की काकी। नाहीं, तू ही खाओ कुकुरे पुकुरे के जूठा, हम नाहीं खाब। आई जाओ ललका काकी, उ हमार मुँह चाट लेत है, हम ओकर मुँह चाट लेत है, तो हमरे सब में जूठा कौन? अरे बड़की जिज्जी, काव कही, सोचन हा कि चला बड़की जिज्जी यहाँ दुइ ठो रोटी खाई लेबे, लेकिन अब तोरो यहाँ जिज्जी खाए लायक नाहीं है जानो। अब चली अपने घर ही दो रोटी खाई ली, सझवन से खाना नाहीं खाए है। आई खाओ ललका बहिनी, तुहूँ जस बाटियो, कलुआ के बाती पे जात बाटियो। अरे बड़की जिज्जी, काव कही, मना नाई पार है जिज्जी, हो सकत है कलुआ सहिए बोलत होए हमार जिज्जी, तो अब बेधरम का होई। जाओ ललका काकी, नीक चीज में जूठ नाई मान जात है। हाँ, तुम्हें घुरकवा माई पकड़े रखा नाई पावत रहे, जब तुम्हें कह के गई रखावा की हो, माने हमरे सबके अरमान पर पानी फेर दियो तू करियो। अच्छा है जिज्जी, चली कुछ नीक बेकार बनाई बनाई खाई लेई। सोचे हम काव बनाई, केउ हइयो नाई, सब गए नेवता करे, तो बड़की जिज्जी हियाँ दुई रोटी खाई लिया। लेकिन अब चली जिज्जी बनाई बनाई, भूख बहुत तेज लाग है। अच्छा जाओ बहिनी, काव कही, हम तो कहे रहे दुई ठो रोटी खाई लेती हूँ, लेकिन अब जब नाई मना पार है तब जाओ बहिनी बनाए खाई लियो। देखियो बड़की अम्मा, तू सिफारिश करबो तब ना खइहैं ये। करियऊ, तू अब खपरी के पेनियस, लेकिन तार बुद्धिया है थरिया के पेनियस।